यह देखा हाथी राम के, बैठी के यही दिन भर मोबाइल चलावत हिन। इन्हें के दुआरे चाहे जे आवे जाए, कौनो मतलब ना इन्हें। जाए जने आई हन, चूल्हा पे चाय बनाई दे दे। इतना गर्मी पड़त आटइ है, के जाए चूल्हा पे बनावे? रोज तोहरे एक अक्खे मेहमान ही आवत हन, जा वही बनवा खियावा। आए हैं इन्हें, वैसे गर्मी के मारा इतना बेहाल भई है। बेटवा तोहार एक कूलर एसी मंगवाई ना पावता, इही हम भूजत अहिन अपने संगे संगे। एसना जुहाता कि गैस भरवाई लेई, हम चूल्हा उल्हा न फूकब। हमार इतना मेकअप बह जाता पसीना से, बरबरात अहिन। उहीं जे आए होई जा बनवा खियावा, हमसे नाय मतलब बा। हाँ, तो तोहार बाप कूलर तो देहे रहा, चारों साल ना चला, निपुरी के। लोकल फोकल देहे रहन, बझाए देहन देख हमें। हाँ, त हमरे बापा के तुहो जुहान रहा दे देस, तोहरे तुहो नाई आट। अपने बिटिया के खर्राटा पंखा तो नाई दे दिहु, जुझुआतई गई। बड़ी आऊ है। अब जिंदगी भर चले का कूलर? बाप हमार देहे रहा, 4 साल चला, कम चला। रेती नावत गया, सब जने दिन और रात चलावत रहा कूलर, आए रहा, बड़ा सब जने हवा लेत रहा। अब बिगड़ गयो, अब निपुर गयो, अब एक जगह परब नाई जुहा त बनवाए दे। अब हाँ बनवाए देत, हवा ले बिदा सब आए जइहीं। अरे बहिनी, तोहरे कूलरे आग लागे, के तोहे मोहे लागे, छछुन्नरे साई है। पतोह मिली हउ कि पतोहा बहिनी? तू मनई पतोह लियावत अपने सुखे सवाद बिना कि चला बनाए खियाए माजे सैते, ये तो बहिनी जीव भी वाले हैं। एक ठे कूलर का पाए गए हैं, मार रुबाब देखाए ना होता है ना, और हमार पर्वत घर दुआर लेके पूरा बाय परत हइन तब नाई। वो कभी ना बा हम सब जोड़ी तब। तोहार बाप एक कूलर दे देबे तो पे इतना बड़ा रुबाब देखावत हो। बैठवाए होए ते इन्वर्टर त ऐसे बिना लाइटिए के चलत का तोहार कूलर फ्रिज। जौन दे दे हन खर्चा बढ़ाए दे हन हमरे। हाँ त के कहत रहा तोहे पटोहा लियावे बिदा, हम पतोह ना पतोहा है त। तोहइन छुछुआत रहू है, लड़के के तोहरे कतौ बियाह नाई होत रहा, अनपढ़ गंवार है। हमें थोड़ी ना, हमें तो रोज 50 ठे आवत रहन है देखे बिदा। जिन करे हो तू, हमहू आवा बिन सजहान नाई है। चली गई रहे नैहरे 4 महीने बिन, तब तक रोवत गावत जात रहा, कैसे उ आवई आवई। गाँव वाले का कहीं ई उ, तब आए है। अब आई है तोहार से कि ये चूल्हा फूके बिदा कि महारानी इस बैठे, बाप हमार इतना दहेज देहे बाटे तो ऐसे ही। तबे तक तोहार उहे 5 लाख चलत तोहरे बाप एक दहेज। और पर्वत गहना बनवाई देहे, पर्वत कपड़ा देहे, और पर्वत खर्चा किहे, हम आजा बाजा गाड़ी किहे, ओका कहाँ गा? खाई खाई तो मोटाई के भैंस हो गई है। आज रहू ऐसे खिरीटी से रहू, पर्वत तो खाई ना हो हमार। रोज काजू बादाम चाहे तो हम पीस पीस पिए बिन। देखा बूढ़ा, हमरे खाए पे तो तू जाऊ जिन, हमार खाना में तोहाँ जरुआ लाग बा। धरा त बा जातू कहन ठूस के तोहू मोटाई जा। अब तोहरे देहे नाई लागत त हम का करी? जब मने में इतना पाप रखबू त का करे मोटाबू? पतोहू बढ़िया देखे तोहे देखा नाई रहवाता, जर जाता। उ पतोह निक रहे, जे आए जाए सब तोहरे बखान करे, हमार कहे इनकर पतोहिया ठीक बा। उ तो जितना निक हउ ना, तो हमहिन जानत है, माँ जिगरा जानत है। पतोहू के धर्म कुछ निभाए नाई हउ, निभौतू नाई, खाली वो सुंदरता लेके चाटब का तोहार। और न गोड़ दबावा, न खाना बने खियावा। हम तो, हम उल्टा हम ही तोहे बने खियावत ही। अब ये पतोहू के धर्म होत है। कुल बात छोड़ा, हमें तोसे बहस नाई करे के बा, पें पें करे रहत हू। अपने बेटवा से कह दे हमार कूलर बनवावई। नैहरे पार है, निपोर के धई नावत गहन, कितना नया हमें देवावा। जब रहा बड़ा सब जने हवा लेत रहा, अब गर्मी आई गई, अब ठंडी भर परा रहा सर, ये मुरचाई गई, वो इससे पड़ा बहू। अब ओका तुसे बनवावत जा, हम जनती नाई कि त हमें नया कूलर लिया के दे। इतना गर्मी में बेहाल हुआ बा, हमार कुल मेकअप चुई जात। मंगाई दे कूलर हमार बनवावा, नहीं त हम यहीं रहब, वो हम ना चली जाब नैहरे। गर्मी भर उहीं रहब, आउब ठंडी ल आराम से। और अब की नैहरे चली जाबे ना, तुसे केतना नून सतुआ लेके छुछुआबा, हम अउबे न करबे यहीं। मारा ता तुसे एकदम जीव बीवा के धई ना आया है। एक तो ये साड़ी पहन के रहे के पड़ा, तो ऐसे दिमाग खराब होता गर्मी में नौ मन के। कहत जही पल्लू ल, हे ल, घरा में पल्लू ल, जियरा मारे हैं, नु बीवाई ना आए हैं हमार। सब बात के एक बात, वही हमार कूलर बनवाए दे और हम कुछ ना जनती, हमें हवा चाहे। नहीं तो खाए के ना बनाऊ, वैसे भूखे रहत जा, वही चूल्हा फूक। जितना तोहरे कूलरे में लगाउब ना, उतने में नया आ जाए। तोहर रहे के मन हो, वैसे रहा ना, जिन रहा, जा अपने नैहरे जिन आऊ, क्यों ना जाए तेल लगावे, जा पड़ी रहा वहीं। एसस पतोह के हमें जरूरत ना बा, कौन सुख दे हऊ?